यतना मटर फरा बा? हाय रे मोरे बप्पा, जिंदगी में पहली बार देखत हई यतना मटर फरा हुए। देखत है भइया, देखत है बहिनी, राम जाने कहत हई, आँख ही नाय काम करत कि एका देख ली ढंग से। यस झुझुनी यस मटरिया फरी बा। अज कहूँ यतना हमरे फरा होत ना, तो दखिनहिया और ललकी करकच कई डरती, करकच, जौधिक उनका दई न दिए, मारे उहे रेते रहती रोज। लेकिन ओकरे एतना फरा बा, कब्बहु नाय, कब्बहु नाय कहिस कि बड़की जिज्जी चार मटर तुहू लइ ल्या। और मटरी के निमोना और भात और रोटी बनाए के खाई लियो, कब्बहु नाय कहत। बहिनी हमार जिंदगी बीत गए, लेकिन कब्बहु नाय, कब्बहु हम केहू खेते में गए एक छीमी नाय छुए हई। आज तो दुई तीन डोलची हम मटर यहाँ से तूरी लइ जाबे, चाहे जौन होइ जाए। जब तक दुई तीन टोकरी भरी न लेबे, तब तक हम मानब नाई। दखिनहा चाहे गरियावे और चाहे जौन मन कहे तौन करे, हमें तंचो डरी नाई ना तंचो। या बड़की अम्मा हे, या बड़की अम्मा। आई रे मोरी दैया, ई कलुआ कैसे पहुँच गइया? अरे कल्लू बेटवा वही ओर रहा, यहर खेत में हल्या ना, नाय पूरी मटर धौंच देबा तू। ए बड़की अम्मा, चला खाना दे दिया। चलो घरे बैठो, अब्बे आवत हई तब देइत है। नहीं अम्मा, तू ये खेतवा में का करत हऊ? अरे हियाँ बड़ैला सुअर पकड़त हई भैया, अरे आयो ना हियाँ। नाय तो तुमका काट ले खाऊं खाऊं कइके। अरे दादा रे, हम भाग गई, बड़ैला सुअर आए बा। काव कहे, ये लड़के मारे हैं कचाहिन कइ दे हैं, जब देखा तब भूख लाग रहे, जब देखा तब भूख लाग रहे। पियत नाय, इनके सबके जैसे लागत बा कागू का नारा होई के बा, कागू का नारा। सूख सनिच्चर बन गए हैं दोनों मिला। भैया बहिनी लोग, अब हम बतुआब ना, अब चली जल्दी जल्दी मटर वटर तूरी लेई और लइके यहाँ से 9 2 11 होइ जाए। नाय कहूँ जाओ दखिनहिया देख लीस ना, तो राम जाने कहत हई पनिया पी पी गरियाए, पनिया पी पी। उठतौ कि चार गारी दे, बैठतौ कि चार गारी दे। बहुते हरामिन, बहुते हरामिन बाऊ। तो काव करी, अब थोड़का मटर तूरी, दू चार झौली, और फट से हम निकल ले यहाँ से। भतार काटो नहीं के, कौनो चीज हमसे मांगे के हुए, तब ये मलकिन बन के आवत ही। और कौनो चीजिया जो दिए के हुए, तब इनके घर भय मालिक होई जात ही। तब फलाने से पूछा, ढमाके से पूछा, ससुइया से पूछा, नंदिया से पूछा, घर भय तब पुछौनी करा, पुछौनी। बहुतै चापटर मेहरारू बा, बहुतै, बहुतै चालाक। अब हम इनका बताइब। अब जो कौनो सामान हमरे घरे में मांगे आई ना, तब वही लागे उनके खबर हम लेब बढ़िया से। ई छिमिया कुल खराए गबा का? हरियर हरियर तो देखात बा कचनार पूरा, हरियर कचूर भय बा पूरा खेतवा, हरियाली छाए बा। लेकिन कहूँ कहूँ लागत बा कि खरान खरान बा छिमिया। अरे ए बड़की जीजी, ए, ए बड़की जीजी, ए। अरे दादा रे, अरे दादा रे, दखिनहिया भतार काटी लागत बा आई का। अरे भैया, अब का होई? जिंदगी में जो एक बार हम सोचबो किहन कि लावा तंची हम चार ठी मटर जमीन से तूर लेई छीमी, निमोना खाए ताई, तो भतरा काटी दखिनहिया देख ली, आए पहुंची तुरंत गड़ामा। बाप रे दादा, अब का करी, अब का करी रे बपई? अब तो हमार दिमगवै नाय काम करत बा, काव करी अब? एक काम लेकिन बहुत नीक बा, बहुत नीक, कि हम एक्कौ छीमी अबही तुरे ना हई, और ना जो एक्कौ छीमिया हमरे हथवा में देख लिए होत ना, तो बहुत जुलुम होइ जात, बहुत। हे भगवान, लाख लाख शुक्र है तहार, बचाई लिहो आज हमार इज्जत पानी। अरे दादा रे दादा, अरे बड़की जीजी, आज तू कैसे देखाए पड़ गऊ बहिनी खेते बारी की ओर? अरे दखिनहा बहिनी, आज हम वही कहीं जात रहन किनारवा कहीं, देखन तहार खेतवा पूरा हरियर कचूर भय बा, हरियरी छाए बा। हम कहेन बड़ा दिन होइ गए, चली देखी का हुए। हियाँ आएन तो देखेन मटर, हम कहेन देखी तंची नीक का फरी वरी बा कि केवल फुलाना बा, गजरौरी बा। तो बहिनी उहे आए के हम देखे लागेन। और दूसरे खेत हुए तो बहिनी तो हम बिल्कुल न जाइत, गोड़ न डारित। लेकिन हम सोचेन दखिनहिया खेत हुए, उ हमरे ऊपर कौनो यहाँ वहाँ न सोचे, लावा चली के तंची देख लेई हाली के खेतवा मा। अरे जीजी, हम वही मड़ैया किनरवा बैठ के सारा दिना ताड़त रही थे, सारा दिना। अरे गौवा के भतरा काटिन ना, 24 घंटा यही ताड़ मा रहत ही कि कैसे दखिनैया के निगाह बितुर हुए और जाई झपट्टा मार के लइके आई। अरे जिज्जी, हमहू बड़ी चापटर हई। एक दिन हम मचनवा पे चढ़ के बैठी रहेन और कलुआ कहत रहा, "रहे दे मम्मी, हम चढ़ के बैठब।" लेकिन सोचेन उ छोट का बा और अगर गिर जाए तो ओके हाथे गोड़ में बहिनी चोट लाग जाए, तो हम खुदे चढ़ चढ़ बैठी, वही पर से झांकी थे। अब बड़की जिज्जी, हम वही आड़वे बैठी थे, आड़वे, जौने के देख ताकि न पावे। देखो दखिनहा बहिनी, तहार ई आदत बिल्कुल नाय अच्छी लागत। जाने, ये सब तुमका बिल्कुल नाय करे के चाही। मान ला कि केउ शरीफ आदमी जात हुए राही मकी और छीमी देख के ओकरे लालिच लाग जाए, कहे लावा दुई ठी मुँह में डाल ले तूर के। तब तहार ई आदत नाय नीक बा दखिनहिया। बैठो दखिनहा, बैठो, दुई टोक बतुआवा जाए, बैठो बहू। अरे बड़की जिज्जी, समनवा रहे पर थोड़ो ना चोरे का चोरी पकड़ मिलत है। यही के मारा हम अड़वे बैठी थे, वहीं तो बैठे बैठे ताकत रही थे। अरे भैया, ई भतार काटी बहुतै चतुरी बा, बहुतै। आज जान ला भगवान हमार बारंबार इज्जत बचाई। अरे जिज्जी, वहरिया का बतुआती हो? क्या है ये तो नाय ना वहरिया? अरे नाही दखिनाही, ऐसन कौनो बात नाय ना। इहे सोचत हई कि भगवान ऐस कहूँ के रोजी ना करे जानो, लेकिन का बताई, तहर मटरिया तो बहुतै सुंदर बा बहिनी, बहुतै फरी, एकदम लदरी बा, लदरी। इहे हम तब से देखत हई कि कस कचनार भय बा पूरा खेतवा। अरे हमार बड़की जिज्जी, खाए वाए के मन कहे निमोना सिमोना घुघरी सुघरी तो हमसे बतायु, दे देवे दो तीन जो मत झौली तूर तूर। अरे दखिनहा बहिनी, तब जब देवइया हऊ तो दे देव मने के दुई तीन जो मत टोकरी भरी भरी। अब आ हई तो यही लगते रे उठाए ले जाई और जाई बढ़िया छोल के निमोना बनाई और मटर के पूरी बनाई। अरे रुका दखिनाही रुका, हमहू आई गए, रुका तो हम बड़की जिज्जी देखेन तो हमहू चली आयन। जानत हो बड़की जिज्जी, जैसे केहू खेतवा में देखिए ये, तैसे जान ला कि दौड़ लगी है तुरंत है। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरत हई। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। देखो बड़की जिज्जी, हम यह मारा मना किहन है कि ऐसे ना देव छिमिया, पहले एक आध दुई ठो गाना वाना सुनाओ तबे देवे। काहे से इनके गनवा हमें बहुतै नीक लागत है, जो उनके पंडोही के बियाह में गाए रही। अरे भाई, देखा छीमी ताई तो गाना नाई सुनाई, वैसे कहा सुनाई दी तो अलग बात है। अरे बड़की जिज्जी, नेकी करो तो पूछ पूछ, सुनावा हमार जिज्जी। अरे ललका दखिनहा बहिनी, सुनो गाना। बड़की थ्रेसर होई, बड़की थ्रेसर होई, छोटकी मशीन हो, जमीन धइके चलतानी। दुल्हा के बहिन हो, जमीन धइके चलताड़ी। हो दौड़ी दौड़ी जाला अपने भैया जी के अगवा हो, दौड़ी दौड़ी जाला अपने भैया जी के अगवा हो। पूछला पे कहा ताड़ी, पूछला पे कहा ताड़ी, बिगड़ी बा मशीन हो, जमीन धइके चला ताड़ी। दुल्हा के बहिन।